अरे भाभी जी, पालागी। पालागी भैया, पालागी। और? अरे अबकी हम प्रधानी लड़त है, ध्यान दिहू हमार। हाँ, हाँ, ध्यान देब भैया। प्रधानी लड़त है? हाँ, हाँ, प्रधानी लड़त ही। अच्छा। अब देखा, देखा, पुराने लोगन सब आप सब देख ली है, हाँ, प्रधानी में का सब करत हैं। तो लायक तो अबकी एक ना युवा नेतृत्व को भी मौका दे। अच्छा। राहुल गांधी देखा देश के युवा नेता हैं, हाँ। कितना अच्छी अच्छी बात करत हैं। अगर उनका एक दाएं मौका मिले, सोचा देश कितना आगे जाए। सही कहा। तो उन्हीं देख के हम बहुत इंस्पायर है। तब वही के बात। हाँ, तो यही नाते हम सोचत है कि एक दाएं हमें आप मौका दे, युवा नेता भी एक दाएं हम बना है, तो हमहू के एक दाएं जरूर चांस दे। ठीक बा, एका जान ला कि आप सबके पूरे मोहल्ला में गली गली के सड़क बनवाई देब। का बात कर? घरे घरे फ्री पानी, हाँ। फ्री बिजली। केहन गा सरवा जौन बा, केहू दुआरे बैठ के बकबकात होए बा, सरऊ आवत। फुल फ्री करवाई देब, एक दाएं मौका दे भाभी हमका। अच्छा, अच्छा। हाँ। अरे। का बाबू? सरऊ नाहीं त रूम भाड़ा नाहीं देवे के बा, लाइट बिल तोहई कहाँ जमा कई आवा, एक्कौ कुछ नाहीं किए। यहाँ गली गली सबके दुआरी दुआरी घूम के युवा नेता बना है, सरऊ। युवा नेता बना है, सरऊ जौन बा है। यहाँ जौन बा भूजी भात नाहीं बा खाए के घरे जौन बा है। अब ये जौन बा नेता बनत हन, गली गली घूम घूम सबके दुआरी वोट मांगत हन, सरऊ जौन बा। आवा संझा खाई एक थुआ तब तोहई हम बताई। जाने, तोहरे गांड़ी चमड़ा बेगर निकोले तू मनबे ना। बाप मरे अनियारे, बेटवा के नाम पावर हाउस, प्रधानी लड़त हैं सरऊ जौन बा है। यहाँ जौन बा है लाइट बिल नाहीं भरे, रूम भाड़ा नाहीं दिए हैं ना भाई जौन बा है। गली गली दिन भर आवारागर्दी करता है सब जौन बा है। आवत युवा नेता बनत हैं राहुल गांधी के देख के जौन बा। वो बुढ़ा गयन प्रधानमंत्री सपना देखत हैं बनाई के चक्कर में और ये प्रधानी लड़त हैं सरऊ जौन बा है। आवत तब तोहई बताई संझा हम।